आई जाओ भला भय नहीं का, हमें झूठ थोड़ी ना बोले का है। यही मुर्दहिया कलंगिया देखो, देखो मुर्दहिया कलंगिया, जौन ये छपरवा नहीं देखात है, वो हमरे मशीन हुआ, वहीं बैठी यार हम साग खोंटाए। कहाँ ही, कहाँ ही, देखात नहीं ही कहूँ, हम तो खेते गोरिया आई। जाओ भला भय नहीं का हम, अरे अब देखाब दूरिया से, खाली मड़इये देखात बाटे। और बाकी बड़ा बड़ा सरसों फुलान है, यही मटर उटर बुआए रहे, त कहेन ला चली जाई बेथुआ थुआ उखाड़ लाई, मार बेथुआ बेथुआ जैसे पूरा अमुअला। जानियो नहीं, ललका दखिनहा कहीं जीजी हमहू बोलाए चलो, तो हम कहेन अपने खेते में जाई थे तब इनके सबका ना बोला के लेके जाब, जाई था अकेले उखाड़ लाई। रे हो ललकी दखिनहिया, अरे बोले अपन सखी सहेली बनाए हो ना, बड़ी चुअर ही उन्हन, कौनो पता नहीं, जैसे बैठक करी है तहिया ताड़े रही है काल चुरावे लायक है इनके। अरे बैठ जाओ भला भय नहीं का, काव खड़ा हो हुड़ियस। ई काव? हमें कहा थी? नाही, हे कलुआ कहित बाटे, ही खेतवा में बेथुआ थुआ उखारत रहा, भाग के आई होई लंगिया बैठा, काहे से अभी सींच गए है जल्दी है ना, तो कुल झुरान नाई है, वहीं अदमस बाटे, गोड़ा ओड़ा लागत है। हे कलुआ हे, एक काम कर, हम यही मुर्दहिया में बैठी थे, और त जाई के अपने बड़के बप्पा के जनाओ जल्दी से कि बड़के बप्पा हो, बड़की अम्मा केहू से बतुआती है वही खेतहारी में बैठ के 1 घंटा से। काहे से वरना जलावे में मजा आवत है। तुहे तो मजा आवत है बड़की अम्मा, लेकिन हमें जब पैसा नहीं मिलत है ना, तो हमें बिल्कुल नहीं मजा आवत। अरे दहिजरक पूते, लई है तो 10 रुपया रे, का मरा जात है? हाँ तो दियो, हम दौड़ के जाई थे, जनाई थे, हमारे लिए तो ये बढ़िया काम है। अच्छा बैठ तब, अब दियई थे। नहीं, बैठब तो 10 रुपया और बढ़ जाई। अच्छा ठीक है, 20 रुपया ले ली है। अच्छा ये बताओ बड़की अम्मा, तो बतुआत कैसे है? अरे तुअर मामा हुआ है, उन्हीं से बतुआई थे। अब तोहरे बड़के बप्पा का मिल के दोनों जने ना फिर बेवकूफ बनावा जाई। हाँ बड़की अम्मा, मजा आवत है, हमहू कहिया बेवकूफ बनावा मुन्ना। अच्छा हे कलुआ, साँझ होइगा, रात होन जात बाटे, त जा जल्दी से भाग के जा, जा मने फौरन जनाओ। ठीक है बड़की अम्मा, जाई थे। अरे निरहू भैया, का करत हौ? लाओ खैनी उनी खवाओ कुछ। बस अरे मलिच, तोका खैनी फैनी दिए रहा, कहीं फचर फचर तुकबे मुहारे पर यहाँ। यहीं बैठी था निरहू भैया, तब का करा जाए सत्ती यार, हैं? खैनी फैनी न खावा जाए तो का करा जाए, दिन कैसे कटाए? और बताओ निरहू भैया, अबही उतना डरात हो भौजी से? डराई थे बे, गए जमाना जब वो उन्हें डरात रात रहन, अब तनी कहूँ नाई गिनी, तभी कलियां हड़काए रहन, हड़काए रहन, बिल्कुल हक्का बक्का रह गई, बोली नहीं निकरा। ई का होई ग रहा हो निरहू भैया, ई कौने बात ही फड़काए दी हो? अब बताए तो तू चौंक जाबो, हमरे हिम्मत के दाद देबो। कल सवेरे उठ के उ घर लीपत रहन, और हम चली आई लिपल के में, जौन हड़काए ना उल्टे पाँव लौट गई, बोली नहीं निकरा। बहुत सही निरहू भैया, बहुत सही। निरहू भैया तब तो बड़े बहादुर होई गयो। हाँ, तब और का, डांट दी थे ना, घुटनक बल होई जात ही चलत ही। हरे राम हो, माने के परी आपन दबदबा की हो, पूरा जलवा है तहार। लेकिन एक बात ही समझ में नाई आवत निरहू भैया, यतनौ नाई तूसे डेरे हैं वह, ज्यादे फेंकौ ना, घुटनक बल आई गई। अबे सारे, तोका हम जानत रहन, नाई विश्वास होई। अभी कलिया, कलिया, हाँ, संझा के झगड़ा भय, ओकरे बाद घुटना के बल चल के आई। कहीं निकरि आओ खटिया के नीचे से, अब नाई मारब, तब निकरे हम। अरे बाप रे बाप। ते का हंसत रे, ते का हंसत ही, हाँ? बड़े के बात में बीचे में आगी। चल ऐसे चल। एक बात बताई बड़के बप्पा, तोहरे फायदा के बात हम बतावे आए रहन, और जो नाई बताइब ना, तो ना बिलाई गयो तो हमार नाव कल्लू से बदल के सल्लू रख दिहो। सर, तोर नाव चाहे कल्लू रहे, चाहे सल्लू रहे, चाहे भल्लू रहे, ते रहबे तो उतने कमीना। लेकिन बताओ, ऐसन कौन बात है, ऐसन है कौन बात है? बात ये ऐसन है ना, जिंदगी बात है और जिंदगी के सवाल है, तब हम बतावे आए ना, नहीं बताई के ना। और बताई, लेकिन कुछ खर्चा पानी दे तब। चले, खर्चा पानी तो दे दी, लेकिन बात खर्चा पानी लायक ना निकरा तब? ठीक है, तो तू 10 रुपया दियो, अगर वह बैलू के बात ना निकरा, तो हम तुम्हें 20 वापस करब। ठीक है, बताओ। बड़की अम्मा मुर्दहिया वाले खेत में बैठ के 1 घंटा से पता नहीं कान कैसे बतुआत ही और वहीं पे बोलावत ही। अरे, सही कहा थी रे। अरे, 1 घंटा से कहा थी बतुआत ही, आधा घंटा तो का आए हो गए, तब तो 1.5 घंटा से बतुआत ही। चल, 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 चला जाए तो। निरहू भैया, ई सार कलुआ झूठ कहत है। भौजी ऐसन है नहीं, वनके पे शक किहो ना। कहो, सुखऊ सरऊ हमार घर बर्बाद होत है, हमार जिउ जरत बा, और तू कहत हो शक न किहो, आय? मेहरारू पर शक न करे? हरिया भैया, ई सार 20 का लगाई, शाम से 40 का लगाई लियो। भौजी गलत होए नाहीं सकती, भौजी सही हई। सुखे मौसिया, अब हम बताई देई ना कि केसे बतुआती हैं, तो बस तू सही मान जाबो कि हाँ, उनसे बतुआती हैं। ठीक है, बताओ, बताओ, बताओ सारे, बताओ। कान यहाँ लाओ, बताई थे। मामा से बतुआत ही ना, सब लोग मिलकर चूतिया बनावा जात है। अरे बाप रे, अरे दादा, हम तो जानी नहीं पाए रहन। निरहू भैया, तब कलुआ सही कहत है, वनिके पर शक हमें पहलवे से रहा। एक काम करो, यही लागे भागो। निरहू भैया, अब हमरे समझ में आए, जौने सारे से बतुआत है ना, अयौ भौजी का पाछे ही नैहरवै से परा रहा बचपनै से। चल, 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 चल। तनी पुन्ना चाहे सोटवा ले ले चल तो, आज बताई थे, चाहे जे हुए। चलो निरहू भैया, चलो, हम तो तैयार है। अरे जाओ भला भनई कहे, एहे मड़इये के तो बैठी है। निरहू भैया, धीरज से काम लिहो, धीरज से। अब सारे विपत्ति में जाई धीरज कहिए रे, कौने डियो वाले धीरज का कहा थी? अरे दो, तोहर बुद्धि बर्बाद होई गई। धीरज मतलब हम धैर्य से काम लियो कही थे। हाय रे मोरे मैया, यही के नाते हम ललका दखिनाक नाई बोलाए के लइका आयन। अरे कहे के नाई चाही ना, ऐसा ही तो बड़की तिउरहिन के साथे ही गेड़ छुलई जाए, घास काटे जाए, और साग पात खोटे जात ही। अरे तरैनी, मझौआ, रसूलपुर, खोड़ारिया, तरकुलहवा, खिदरापुर, बनरहा कुलिया किहे रहत ही। देखा, जब आई गा तो चला आओ, मुँह लाग है। देखे नाई ज्यादा दिन ना, अब जान लियो, ई कि यही लंग आई था, तब एक एक दो दो घंटा बतुआए के पाई थे। नाई तो ई चिनकुआ के बप्पा बहुत सकात है, बताऊ तो नाई ही वन है। नहीं, नहीं, तू का करे हमें बतैबू? गुलछर्रे उड़ाओ, ये उम्र में तुम्हें शर्म नहीं लागत? बेटवा पतुआ होई गे, अब बताओ ले, शर्म नहीं आवत ही तो बताओ। हाँ, वहाँ खेते में बैठ के घंटे से बतुआती तू। अरे ना, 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 झिनकू बप्पा, ऐसन कोनो बात नहीं है। ऐसन कोनो बात नहीं है। नाही निरहू भैया, एका पूछो कि रहा कवन सार। सुखे भैया, सही पकड़ो, सही पकड़े हो तुम। हाँ सुखे काका, सारे रहा हो। ना, नाही है सुखे भैया, ऐसा ना करो सुखे भैया, बोलवाओ ना, नहीं तो कुल पोल खुल जाई। हम चाहित है आज पोल खुल जाए, हमरे पीछे तू पड़ी रहत रही आज तक। हम ये सही, हम वो सही, हम दुनिया में यहाँ बदनाम के हो तू, दुनिया के तू सुनो। आज फैसला हो ही जाए, आज सबके सामने ही कल्लू हैं, सुखे हैं, सबके सामने आज फैसला हो ही जाए, चाहे कि तू कैसे हो। अरे का होइगा दादा, का हल्लम घाय के कौन पोल खुल गए, हमें सब भागेन खेतवा में से। बहुत बढ़िया भई ललका दखिना, तोहरी दुनिया में देख लो तोहार सखी हुए, नाक कटाए दी हमार, नाक कटाए दी, जौन कुछ बचा रहा कटाए दी आज। 2 घंटा से बतुआए रही हैं और जब कही थे बोलाओ कौने सारे से बतुआत रही तो बोलावे के तैयार नहीं है। आज चाहे जौन हो जाए बोलावे। जाए दियो बड़े जने, का बवाला करबो। नहीं ललका, आज तो नहीं छोड़ सके। अब्बे इनके भाई के हम बोलाई थे, यही लागे बोलाई थे। ददाई हम लुट गए, बर्बाद हो गए, तहस नहस हो गया हमार गिरस्ती। सुखवा, तनी फोन निकाल तो, फोन लगा, फोन लगा इनके भाई के लगे। आवे ही लागे, वो आवे, उन्हीं के सामने वही फैसला। निरहू भैया, हमरे में चार्जिंग एक खत्म है। साले, तय कब से चार्ज हुए लागे, तोरे में चार्जिंग खत्म हो गया? हम फोनो की बात करी थे सारे। ठीक है निरहू भैया, अच्छा लगाई थे। जिस नंबर पे आप डायल कर रहे हैं, वो नंबर कहीं दूसरे नंबर पर बिजी है। अरे निरहू भैया, बिजी बतावत है उनका फोन में। अरे हम लगाई दी कहो तो। नहीं, नहीं, फोन तो अब तू छुइउ ना, छुइउ ना, बटन पर हाथ ना लगायु। डायलिंग नंबर नहीं चला जाई, तू डिलीट कर देबू। डायल नंबर हुआ चाहे दिखाई थे कई घंटे से तू बतवानी हुआ कैसे? हाँ, घंटिया आए, लेकिन फोनवा यहीं कहूँ बाजे था भैया मन के। भौजी एक काम करो ना, तू बोलाई लियो, नहीं निरहू भैया पगलाई जइहैं कहूँ। ठीक है सुखे भैया, अब तू कहा था तो बोलाई ली था। हाँ, अरे चला आओ, देख लिए सब लोग तुहैं। जीजा नमस्ते, जीजी लोग नमस्ते, सुखे भैया जय राम। बहुत मौके पे आयो भैया, बहुत मौके पे आयो। देख लो अपने बहन के कारस्तानी। अब बुलाओ न, जल्दी बुलाओ। बोलायन तो आए तो गए। आए? यही रहे, नहीं बतुआत रही हो? हाँ, हाँ, ये नहीं हुए। आज सब लोग मिलके तुम्हें बेवकूफ बनाइन है। का? सब मिलके बेवकूफ हमें बनायो है? अरे बाप रे, का रे सारे कलुआ, ते जानत रहे रे, मामा हुए तोर? उहै तो, सुखे मौसिया कुल कमो बिगड़ाए दियत रहे, तो उनके कनों में बताए हैं चुप्पे से कि मामा हुए। अरे तो थोड़ा देर और ना बताए होते हो ना, हमें हार्ट अटैक पड़ गया होता है। और सरऊ सुखऊ, तुहें तो बताई देक चाही, हमार दुआस बना तो सरऊ, तू बेवकूफ बनाए हो हमें। अरे निरहू भैया, कब्बो कब्बो तो मौका लागत है बेवकूफ बनावे के तुहें, तो कहेन लाओ आज चलो इहे कुल करा जाए। हाँ, तो तोहरे नाते कुल खेल खेल गए रहा, जाने, और तोहरे जैसन हम नाई है। एक बात इहो जान लो, ऐसे दर्दिया सबका हुअत है। अरे जीजी, का कही, शुरू से बतइबे नाई कि लास्ट में आए तो मजा नाई आए। अरे यार ललका दखिनहा, मजा आवा करी, कवन आ जइले है कुल। अच्छा, तो एकर मतलब बेवकूफ आगे बनावे के इरादा है। अब निरहू ना बनी है बेवकूफ, अभी कुल ना चाल चली दोबारा हमसे, जान लो बहुत होई गए।